का बताई हमारी बहिनी, बड़ा घामी है, एतना घाम त मनई का लूह लग जाई, लूह। अब कौने विधे हम जाइत है घर, हमहीं जानित है हमहीं। मने दादा हो दादा, का चलत है बहिनी, लास्ट अक्टूबर का महीना चलत है, नवंबर आवे वाला है, दिवाली आई गए, लेकिन ई घाम खतम होए के नाम ना लियाती। बहिनी भैया लोग, जाबे घरे पतोह रानी से कहबे कि तनी भर नेबुआ गारि के शरबत घोरि के हमें दइ दिया, ठंडा ठंडा पानी पी ली, ताकि हमरे ऊपर के जौन लूह लया बाटे, लगा बाटे ना, खतम होइ जाए, खतम। लेकिन अगर पतोहिया घरे ना होइहैं त चुल्लू भर पानी क हम तरसि जाब, तरसि। पतोहिया हईन त हम जीत है बहिनी, अगर बिटियवन का बुढ़िया के राज चलत है हमरे, त अबरी का अयोध्या पहुँचाई दिया होती। हाँ, ई त जानित है हम। आप लोगन के हँसी लागत होई, लेकिन हम हँसी ना करी थी, हम सीरियस ही हयन। ई हमार बुढ़िया ना कम में ना ही, पतोहियन कैसे ही तो मानत जानत ही, लेकिन हमारी ना खोजी है का, ना खबरी है। मने ऐसन के अपने मर्द के संगरी करत है? हाँ, के करत ही है? हमार माई रही, हमरे दादा केतना मानत रही, एतना मानत रही कि का बताई। कौनो बात ही नहीं, भगवान मेहरारू और बिटिया शुद्ध ना दिहिन, बेटवा शुद्ध ना दिहिन, लेकिन बदले में हमें पतोह दिहिन। अब पतोह हमें कुल खुशी दियत है, तो अब हमें का चाही? दुई कवर खाब, जियब जब तक जीती है, ओके बाद टें होई जाब टें। बात बताई बहिनी, अहिसाइत हमार पतोहिया जैसे हमें से कुछ छुपावती हैं, कुछ तो छिपावती हैं, लेकिन हाँ, अबहिन त घाम ही लागा बहिन, हमें ठंड ठंड पानी चाही, चाहे शरबत चाही, दही वही नहीं बाटे, माठा वाठा नहीं, कह देता हम शक्कर डारि का, आता भेली डारि का, घोरि का हमें दइ दे, हम पी ली, पी। एतना एतना दूध दही घरे हमरे, एतना चौवा चांगर हमरे, वही दूध टरकाई लीहैं, पी लीहैं, टन्न होइ जइहैं, टन्न, न माठा महिहैं, अ ना ही घिन करिहैं। एतना एतना जेकरे घरे भैंस होती, चौवा चांगर होती, गाय होती ना, त बेच बेच घी, दही, दूध, राजा रहती राजा। लेकिन हमरे घरा वाले की केतना लंबी लंबी जीभ बाटे, जुबानी बाटे, कि एक बूनी ना बचत बेचे वेचे का। खैर, का करे के बाटे, जैसन करिहैं वैसे भरिहैं, आगे देखिहैं जवन देखे की है। हमार त जिंदगी बीत गए, देखि पायन जवन देख लीहैं। पतोहा, ओ पतोहा रानी, एक ठंड ठंड पानी पियाई देतू हमारी बच्चा, त तोहरे लोगन का बहुत बहुत आभारी रहतेन हम। आ शरबत घोरि के दइ देती त और आभारी होइ जातेन। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। हाफते हुफते पहुँच गएन अपने घरे। आ घर से बड़ा कौनो स्वर्ग ना है। घर अपन पहुँच गयो ना तो जाना स्वर्गे पहुँच गयो, स्वर्गे। ये एतना गर्मी में मनई जाए तब जाए कहाँ? बड़ा घामी है, लू लागती है, लू। नी लोग भैया लोग, आई गएन खटिया बैठ गएन, लेकिन जौन हमरे हई चल मुआखा सुखनिया सा, अबहीं तक डड़ियानी ना कि हला बुढ़ऊ तनी भर पनिया पी लियो, नाई निकरिहैं। अब कुछ लिया हुआ कहत पैसा ऐसा मांगे कहत दन्न से अउती दन्न से, लावा त बुढ़ऊ दइ दिया, हम ई खरीदे खा, ऊ खरीदे खा, जैसे ई लागत है खजाना हम गाड़े का दिहे हई। गंगा रामा तो नहीं गठरी वठरी भर के रुपया हम दिहे, इनके गाड़े हैं निकार निकार रूपमती कइ दिया भाई हम, हैं? या बहिनी, ई त कौनो बात ही नहीं भाई। पतोहा, ओ पतोहा रानी, कहाँ है बहिनी? का हुए बाबा, तुहें तो पहली बार घरा देखे हैं न, के हुआ तू? उ तो ठीक ही है, तू हमें पहली बार घर देखे आयु, लेकिन पहली बार हम तुहू के देखे हैं बिटिया, अपन पहचान बतैबू कुछ? ये बाबा, बस तू एतना जान लिया है घर का मालकिन होई, मालकिन हम अबहिन होई ना, लेकिन बने वाली हैं जल्दी है। वैसे हम सीखा बाटन एतना कि खारी भिखारी घरे आवत है, पानी दाना मांगत है, त दइ दिए के चाही। बाबा टेंशन ना ली, हम पानी तुहें पियाइब। भिखारी? भिखारी क्या हुआ हो? कौनो बात ही नहीं बाबा, तुहें शरम ही आवत है, लागत है नया नया भीख मांगत है। कौनो बात ही नहीं, तुहें पानी पिए के है ना, हम पियाइब हम पानी। रुकी जा, लइके आई थे ठंड ठंड शीतल जैसन जाली, आ तुहें पियाइब बाबा। हिया बहिनी, हम भिखारी होई? गजब कइ लीला है घर का मनइन का, घर के लाके बिटिहनी बैठाई ली है, हमें भिखारी बनाई दी है। मने घर का मालिक हम होई, हमें भिखारी बना के चली गई बिटिहनी है। के हो बहिनी? लागत या बहिनी जैसा बड़ी भय बाटी 20 साल के हई। ऐसे हमार बुढ़िया फिर से त कौनो कांड न करती। मने तब की गुड़िया के लाके बैठा रही, अब की बिटिहनिया का। अब की कौनो बात होई ऐसन ना, तो उनके हम जान लई लेबै जान। हाँ, मुनि राम का कम में ना समझी है। बाबा जी बड़ा संकोच में बैठा है, कौने सोच में मगन है, डूबा है। हले पनिया पी लो बाबा जी, बड़ा ठंड पानी लइके आ हन तुहें खातिर। नट्टिन के औलाद, उ त ठीक ही हमरे पियास लागी, हम पानी पीबै, लेकिन तोर एतना मजाल कैसे बढ़ी गए रे, ते हमरे घर में आए के हमही के भिखारी बनाई दी है। बाबा जी, तुहें गलतफहमी भा बाटे, घर हमार हुए हमार, या घर के पतोह होई है। हाँ, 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 जैसे हम जनते ना हयन, हमरे तीन पतोह हिन, तीनन त हमें मालूम बाटे, मोटकी, ललकी, दखिनाही। केकरे घर का हुआ तू? अउ केकर बिटिया हो? तोहर एतना मजाल बढ़ गया कि हमरे घर में आई के, अभी जवान जुहानी हो, आय? कौने बेटवा के मेहरारू हो हमरे हो? हे बाबा जी, तू लागत यहाँ सठियाई गया है। तू का आके बेटवा पतोह करे है या? यहाँ घर का पतोह होई, पतोह, बीरेंद्र के मेहरारू होई हम। पापा पतुआ, उहा बीरेंद्र का? का बोलती हो? कहा बुढ़ऊ, तोहरे दिमाग का बत्ती उड़ी गा बाटे, फ्यूजिया उड़ी गा बाटे का? हाँ? बीरेंद्र का नमवा सुन के अब बौखलाई का गया बाटे अब? काहे ना हम होई सकित बीरेंद्र के मेहरारू? बतावा तो, हमरे में का कमी है? गोरहरो बाटेन, सुनरो बाटेन, अउरी त अउरी पढ़े लिखे भी बाटेन। ढेरी ना पढ़े हैं, 5 तक पढ़े हैं खाली। तोर एतना मजाल बढ़ी गया बाटे, हमरे घर में खड़ी होई के हमें भिखारी बोले, ऊपर से हमरे बेटवा का मेहरारू होए के दावा करती है, हमार पतोहिए का भगाई के आई है, आय? तोर एतना हिम्मत ते बढ़ गया, कैसे? कैसे के लाइस तोका घर में? हमार बुढ़िया त न लाइस। आज गंगाराम के बिटिया का मार डारब, जिंदा ना छोड़ब। पतोहा, मोटकी पतोहा, ए ललकी दखिनाही, कहाँ धसी गई तोहरे तीनों जनी? हे आवा, हे आवा, हमें समझावा ई के होय, आय? घुसी के हमरे घर में इखारी भिखारी के औलाद का लगाया हो, आय? ए पाखंडी कई दादा, घुस के हमरे घर में मोटकी पतोह बूढ़ा हई हऊ, हाँ मानित है। अबहिन हो मलकिनिया हमरे घर का हऊ जन बुढ़िया हई, बड़ी हई। अरे दादा, इतनी कठोर हई कि का बताई। और हऊ मोटकी ललकी दखिनाही का चाली चलती है यहाँ घरा में, लेकिन हमसे चाहे लिखी का लाई लो, यहाँ घर का मलकिन हम 2 महीना के अंदर बनी के देखाई, बनी के देखाई। बहिनी लोग भैया लोग, बराबर वीडियो नहीं गवा, ना वाला भी वीडियो नहीं गवा। का करी, एक ठो शादी परि गवा रहा, हम बिजी होई गई नी सब, यही के नाते टाइम ना मिला वीडियो बनावे का। लेकिन यहाँ कल आई जरूर कमेंट वाला वीडियो। चप्पल देखावत हो बुढ़ऊ, मरबा हमें, मारा। तोहरे इतना औकात है त मारा, मार के देखा, अब्बे देखा तोहरे इज्जत का हम बनाई दी भुजड़िया भजिया। हाँ, फलूदा निकार देबे, जानी जा, जनाजा निकार देबे। हलिया, हलिया, तोहरे अगवा आई गए तो हमें मार के तो देखावे, अब्बे देखा बीरेंद्र तोहर हालत का करे। बीरेंद्र हमार बारी न पाका कर पइहैं, जानियो। अरे पाका बारी ओकर कई जात है जेकर करिया होय, तोहर तो पहिले से पाका है, अब तोहर पाका का कई जाई हो? ले हमारी जीजी, जौने के देरी रहा उहे होइगा, जौन बतिया हम गुठुली नंदिया से और बुढ़वा से छिपावत रहे ना, अगवे आए के फाटी परवनी के। हाँ, हमहू के बिलिगाती है, आन्हर नहीं हन जानियो, देखी ती है का होती है। तो आज बुढ़ऊ के गुस्सा से बच जाई है ना, तो हमारे नाम मोटका से बदल के पतरका कई दी है। कुछ ना, अब तोर हम बकवास ना सुने चाहती है, ते हमारी बेइज्जती की है, घोर बेइज्जती की है। बस एक बेरी बीरेंद्र का बोलाई दे, देखी ती है बीरेंद्र का औकात का हमरे अगवा, बोलाई दे बीरेंद्र का, तब पता चल जाए हम भिखारी होई, यहाँ घर का मालिक। आज तोहरी हम जान लइ लेब, हमार पतोहा न बचइहैं, न हमार बेटवा बचइहैं। कौने दावा बजई से कहत है तोहार घर हुआ, तोहार पतोहा? बुलावा, हवा पिछवा ठाड़ी है मोटका दीदी। चला बुलावा उनसे, कहा, कहा कि तू हमार पतोहा हो। पतोहा वतोहा के तो ना जानी थी, लेकिन आज तोहार काल जरूरी है। आज बिन भाव के ना मारी खायो, तो बदल दियो हमारे ना। का होइगा दादा, का होइगा? ये बुढ़ऊ काहे भड़का है आप? कौन बात होइगा? काहे चिल्लाते हो दादा? आफत लइबे हो हमरे घर का? आवा बूढ़ा, आवा नटुल्ला, तुहे मार देब गंगाराम का बिटिया, गंगाराम के गोदी में जाए गिरबू, जानी जाए। हाँ, नहीं तब दोबारा हमरे घर में लइके आयु है, है सौतिनी सौतन हमरे पतोह लोगनी का। आगी लागे जाए, तुम्हें मालूम चलेगा बुढ़ऊ, हमें ना मालूम रहा कि तुम्हें मालूम चली जाए। लेकिन चली तो गए। अब बता बुढ़िया, बता त करे का चाहती है? हे बुढ़ऊ, अपने बेटवा से पूछ लो, काहे कि अब की हम ना अपने पतोहिया के सौतन लाए हैं, तोहरी बेटवा लाए है, वही के बुलावा, अब पूछ लियो, का करे चाहती है आखिर? बूढ़ा, तू काहे हमसे डराती हो? के होई? तोहर काल बहिनी, तू काहे घबराती हो? रुकी जाओ, रुकी जाओ, तोहर काल आज बुलौवा दिहे बाटई तुहे। आज अयोध्या ना पहुँचियो, तो हमरा ना बदली के रूपमती से का कह देबे? गोलमती कह देबे का तोहरी ना? ओ बीरेंद्रवा, बीरेंद्रवा, हाय हे देख, जौन बम्बई से कमा के लाए है नानी का, तोरे बापे से लड़ती है। आवा हमारी औलाद, कमाई के का लाए हो बम्बई से, खजाना लाए है या? बाबूजी, बाबूजी का होई गए? बाबूजी, बीरेंद्र जी, बौरानी हो का? यहाँ बाबूजी तोहार हुए त भिखारी हुए, पानी मांगिन, पानी लेके आइन, ऊपर से रुआब झारत इन हमरे ऊपर। अरे हे पगलेटवा, बाप हो हमारू, जानिए, आई हमारी अम्मा। अम्मा त जानी थी भला भाई, बाप के तोहरे ना जानती रहन। या बाप कैसे तोहर होई सकत, तोहर माई दूसरी में, तोहर बाप दूसरी में, तू दूसरी में। बीरेंद्र जी का करत है? बचावा ई बुढ़वा, हम मार डारी, बचावा। आओ बेटा, आवा, तुम प्रसाद दे दी, चप्पल दे दी, चार ठो खाई लियो। आओ बेटवा। नहीं बाबूजी, नहीं, नहीं बाबूजी, हमें ना चाही प्रसाद वरसाद। कहिया तू बम्बई से आए हया? कहिया हमरा पतोहक सौतन तू लाए हया? हमें कुछ खबर नहीं। कहो ना टुल्ला बुढ़ऊ टुढ़ऊ, तू अबहीं तक हमें बतायू ना कि का माजरा है, का मामला है, यही हमरे पीठी के पीछे घर मा का चलत ही रहा? हे हमारे बुढ़ऊ, हम तुमसे ई बतिया छिपावे ना चाहत रहे न, राम दे किरिया खाई कही थी है, लेकिन अपने पतोहिया का मुँह ताके न फिर छिपावे के परा। का करी, अगर ई ना ऐसन करते न हमरे पतोहिया के संसार उजड़ी जाती उजड़। वाह, हाँ जन पिछवा नटुलिन ठाड़ी है तोहरे ना पतोहिया दूनो, मन रही कहे रही बुढ़ऊ छिपावे का, मारा दो चार चप्पल त मारा त। लिया बड़की जीजी, ई बुढ़िया फंसिस त फंसिस, हमरन के पीछे फंसाइस। भाग लिया जीजी, भाग लिया, नहीं तो आज बुढ़ऊ के गुस्सा से हमनी के ना केहू बचाई ना सके। ये बूढ़ा याद रखे रहा, याद तू है, तू बहुत हमें फंसावे जानती हो ना, एक दिन आई ऐसा टाइम कि हम तुम्हें फंसाई। करिए हमारी पतोहिए, तुन्हरे हमरे दखिनाही के घर बर्बाद किहा। जौली के बाबूजी भौजाई लोगन से बहस करत है, तौली के से भाग ली बहिनी लोग, भैया लोग, नहीं तो यार छोटकनों के बाद हमारे वसरी लागी। हे बाबूजी, ओ देखा बीरेंद्र भाग गइन, बीरेंद्र भाग गइन बाबूजी, हमन का गलतिया बाटे? हमरे तो खाली दखिनाही के दिल न दुखावे चाहती रहन। बीरेंद्र भाग गइन बाबूजी। कहाँ भाग के जाबो? बच के जाबा त जाबो कहाँ? जानत हौ, जानत हौ, बाप के वार से, मेहरारू के मार से आज तक तो बची ना पावा है। आ तू कहाँ से बच के भागबो? कहाँ से कहाँ तक? ये पतोहिया, अनर्थ होई गा रे अनर्थ। बुढ़वा के पता चला, मतलब कि सब कई काल आई का। तोहारी कमाल किहिन लाल, अब बुढ़ऊ ले अइहें सब कई काल। ए सासू अम्मा, तू बचाओ बाल बाल। हमन के ना रहा कौनो गलती, आ ना किहन हमरे कौनो कांड। ए सासू अम्मा, अपने नईकी पतोह के देखो, आ बेटवा के देखो, उनके गुस्सा से आज उन्हें के बचाए ना पाई। ओ नटुलिन, अरे ओए, हमें छोड़ के कहाँ भागे रे? सासू अम्मा, पानी पीबू? नाही हा चुड़ैल के नानी, हमें पानी ना पिए की है। पी ले, ढकुल जाओ, ढकुल जाओ, काहे कि हमारे बुढ़वा तभी मार के गया है। या बहिनी, घर का मनई मनई में इतना जांगर है, इतना ताकत है कि का बताई। बुढ़वा मारिस हमारे मूड़ अब फूली जाई। अरे हमार दादा, दादा, अरे हमारी माई, हम माई, हमें ना मालूम रहा कि ऐसन होई जाई।